भैया। ई का तू कहता है, इसे गोहूँ बन गया था? और सब कहाँ के जन तू गोहूँ बनवत है? हट के तू चलिन जा। हाँ? बहुत दिमाग खराब भा बाटे, तू हट के चलिन जा। कहाँ है वो कुल मिल गया है? बैठे है ये गोहूँ बनवाई तू। तू तो चली गई रहो घूम के आवत हो। तो का करी, हरदम यही तो है, घर बैठी रही। हाँ, गई रहो घूमे। तू घूमे गया था, हम तो ना तोका पूछी, हम जब तो तू पूछे लगबे। अब का करी? जब ये एक मेहरारू पतोह कुछ काम न करे तो के करे बाबा? तब ये तू करबा। करे के पड़े ना। यह भगवान हमरे ऊपर विपत डारे हैं तो हमहीं नो जब ना जानत रहे कि हमार मेहरारू छती की आए, वैसे बेटवा पतोह नालायक निकरिहिन, आज ई दिन न देखे पड़त। हाथ गोड़ कांपत जा, सूप ना संभरत बे, गोहूँ बनवत हैं। अच्छा धरा, धरा, कहाँ उन्हन गए? हट के चलिन जा। कहाँ गए उन्हन? हट के चलिन जा, तोसे हम का बनाई। गुड्डू कहाँ गए? कहाँ से तू घूमे त आवत हो? हाँ, चली गए गाँव में, एक जने की बरही रही है, गई रही है, कहे लड्डू सेड्डू ले आ, संझा पानी पिए खोए तो होका। हम कुल जानत ही है। गुड़ ना खरीद पे आए हैं। बुढ़ाई दाएं गोलगप्पा खाए चली जात हो, जानत हो ना, हमार हाथ गोड़ ना चलत है, लेकिन तब तो चली जात हो। अब आवा जिन, हम बनाई देत ही। ना, इधर आ, धरा, धरा, धरा। कहाँ है चांडल गायन? हैं? कुल मिली। रह दिया, रह दिया। कहाँ गए? रह दिया, हम बनवत ही। बुलावा रच के, गुड्डू के बुलावा ता। गुड्डू? अब आई। ए गुड्डू। हाँ, मशीनिया बंद करे आवा, पिसना वाली डारे रहे हैं। चलत है बहिन, भर होई गवा पिसना। पिसना होई गवा? हाँ, बंद के आवा, नाही तो बहिन जाई उठी कहा। नाही रे, रहा, तू जिन परेशान हो, तू जिन परेशान हो। घंटी देते हैं? हाँ, बा, चल। देखी। आवा गुड्डू के माई, ऐसे बुलावा था। कुल चलत है। ऐसे दिन दहाड़े, रतिया दिन घूमत है। पतोह, मलेच्छ पतोह आए, देखत ह, देख लेता, देखी मलेच्छ पतोह आए बाटे। दिन रात बस उहै गोड़नियन किनाए, उहै बहारत परी रहत है। कुछ चाहे वही कि नाई। बूढ़ का तू से का करता हो? एक घोट चाय और देख चाहे कि नाई। ये तू से दिन भर पूछी ले, खाली बहारत बटोरत रहत जाबू। बुढ़ापा हमार बेचारा गोहूँ बनवत बे, तोहे से एक लाज शरम नाई ने? ए, छबीलवा, हियाँ आवत है। बतावा। छबीलवा। का? तै आओ बैठ, हमरे अखिए के समनवा बैठी रहो। अरे, हम गोहूँ बनाई ले, बैठब का है? तो हमरे अखिए के समनवा बैठी रहा। ला, बैठे तई देख गया। अरे, हम बोलाए आई तो उनका कही आई बनावे आपन गोहूँ सोहूँ। इतना फिकिर बा। हाँ। जानते ही हो ना, पतोहिया नालायक है। हाँ, वो तो जानत ही। तब आवा, यहरी रानी आई बैठे ना। अरे, हम बैठी यही, बैठी यही बनवा। हम बनाई का, अब तू बनाऊ रहा है। बैठ कहबो कि हथवा गोड़वा मीज दे। अब वो तो जमन दुनिया संसार में चलत तवन तो करहिन करे, ओकर जनता ही है। वही तो। तब अब दुनिया के मनसे धुनी जता है, तब तो हम इज्जत कौन बेजा हम बाटे। जेथा भी तू गई रहो कमवा भाग में। कहाँ कमवा होत बे? नहीं, कमवा भा होत है, नहीं होत समय से। कैसे होए तब? अब देखा कैसे होत, कतौ हेरा। करिया कलूटी पतोह लेके आई हो तू। हाँ। तो कुछ कुद्दत रहा। गोर देख लो भाई गयो, एक घोट चाय ना दे सवेरे से, हाँ? अबे चाहिए नहीं पाए यहाँ। सवेरे से। अरे तो तू घूम का आवत हऊ, मेहरारू तो तू हऊ, तो का पूछे के चाहिए? अरे तो हम जाने होई चाय दुकान पर से ले आई होई, दुई कप खरीद के आए। दुकान के चाय तक पियोगे हमें? अब का करी जब न बनाई के देही, वो सभे बदमाश हत गई। उनका छोड़ बेटवा, पतोह का तो छोड़े ना। हाँ। हम तोहका चाय सबेरे ही उठ के बूढ़ बुढ़ापा अच्छा बा, आज न भियान तोहका हम चाय बनाई के तब दे के हटब। तै ऐसे रोज कहत, देखत हो, ऐसे ही रोज कहत, महा बाहर खाल बा। यो हमार अब ये सब सामने हमार बेइज्जती करा। जवन करम करबू, हम छोड़े वाला नाई है। एका जनबे करत हूँ। हाँ, हाँ, वो तो जानता ही। जाई दवाई लेता ही क्या खांसी के? अरे, अब तू रहा दवाई वाई, अब बस नहीं भगवान बुलाए लेते हमें बस, और कुछ नहीं। अरे, अब हाँ भगवान बोला ही तो का? अरे, तबई का सोचत हो, कितना साल तोरे साथे रही, तू तो अगले जनम वाले तो इंतजार करत होए। अरे, अब ऐसे कैसे अब हाँ तोहका जाए दी भाई? जा भाई, वो हमार इंतजार करत होए। हाँ। अब भूख लगे जाए, टाइम I गई। अच्छा। तू सब बतावा बचवा। ऐसे करे के चाही इनका? नहीं, नहीं। नहीं ना? हाँ। वही ना। बतावा, न खेती न बारी, इनका सब मनई लगवाए कुल काम करवाए देत ही। एक घूंट चाय नाय बनाई देत ही। तो इनका जवाने चाय दे देवा करा। हमार उनके भरोसे गिर रहा करा तू। अरे बहिनी, हम कहे, इनका चाय साय दे देवा हम कहे बुढ़ऊ दुआरे बाटे, अब ना डोल हिल पावत है, भैया बहिनी किहाँ हम न जाब, के जाए? अब उसे नई नोसरी ही, अब जाए दे, जब ले कोई पेंशन, तुरंत हमारे बाबू तैयार हो जाए। बाबू तैयार ना, तो लेके पतोहिए कूड़ा जाते हैं पेंशन ये बारे, हमसे तो ना पूछते हैं। बाबू तैयार हो जा, चला, दस्तखत कराए दे, दस्तखत का हो जाता, जाए दस्तखत कराए के। करवाए दे। हाँ, और उठा जाए चुकवाए के। पैसा हमरे हाथे में आवत दे ना, खचाक से खींच लेते। खींच के 100-200 रुपया में दे के बहका जाई। बहका के ले चला। लिया के हमका फिर वही मड़हा में हमें छोड़ देते। छोड़ दे। यही नहीं हाथ बा। बतावत नहीं, ठंडी परत हो तो वही मड़हा में छोड़ दे। मास्टर रहे, मास्टर। हाँ। पढ़ावत रहे बचवन के। छोट छोट बच्चन का IAS, PCS बनाई दे। और हमार जितना पगार होत रहा, अपने बेटवा पतोही के मेहरारू के चलते कुल तय में आए। इनका वह समोसा, चाट, छोला खिया खिया बर्बाद होंगे। आज अगर हम कुछ पैसा जुटाए होए, हाँ, हाँ, तो आज हमारे दिन काम, यही दिन काम आवत। और का? बूढ़ कहत रहे न कि अपने दिन रात बदे भाई ले। तजरू नाती हरदम झापड़ाई उड़ावत है। यही झापड़ हम, नदी गाड़ू। यही झापड़ हम जवानी तोहरे देहे होई, त आज ऐसन न भई होई तू। तब नदी गाड़ू। जितना तू घूमत हो ना बाजारियन के नहीं। पतो तो हाँ, पतो हो, देख लो भान रहा है कि हम पतोहियन पेंशन देता है, तुम्हारा आरती उतरी ही। ले, ले उतरी ही आरती। वो तो सब है कहा था कि बेटवा पतोह के सब है होत है ना। बचवा, तू अपनी पतोही के मान सम्मान इज्जत देत हो ना, वह तोहार इज्जत ते करत है ना। एक हमारा कुल अच्छी न, ये हम सोचे कि एक बेटवा पैदा करब, अकेला हुई के देब, दो ठो पैदा के होइत, कम से कम एक ना तो एक होते। हाँ, एक होते। एक होते। हाँ, सही बात। आवा बचवा, हमरे लगा तो बैठ जा, ताकि घमवा तोरे ऊपर आवे। आवा, ये बैठ जा। नहीं, बात। नहीं, वहाँ योरिया मुहर आ जाए। देखा तो हूँ ना। हाँ। आज यही बूढ़ा गोड़ मीजत ही। लेके बने। वही। हाँ, लेके बने। बस, बस, बचवा। हाँ, लेके बने, तब गोड़ मीजत है। तब वही, वही पेंशन निकलवावे के बाद। ये सबसे शिकायत करबा तो ओका कुछ ले आई यही। हमसे बुढ़ाई जाए, गेहूं बिनवावत है। आज गोड़ मीजत है। देखत अरे तब। उनके लाज नाहीं लागत है, ये तुमसे गेहूं बनवावत है। पोंगवा मीज, पोंगवा। कौन वाला? हाँ। हाँ। ऐसन होए चाही? नाही, नाही। अगर अपने बाल बच्चा भी तो के नाई जियत है। अरे बहन, के नाई जी, के नाई करत है। सब करत है। सब करत है। वही बात ना। हाँ। ये ना हो सुने रहे दुई बेटवा पतोह है, केहू होत नाई है। नाही। केहू नाई होत ना बचवा। केहू नाई। उहे भी तो कही जात है, कहीं बिटिया के अबॉर्शन कराई दे, हाँ। सफैया कराई दे, हाँ, सफैया मई कराई। गिरवा के फेंकवाई देत हाथ गए। हाँ, वो होता ही दे। बेटी ये काम में आवत है, बेटवा से ज्यादा बेटी ये काम में आवत है। पतोह कपार चढ़ावे तो और का होए, चढ़ा जाए। अरे बचवा, तब? हम ना जानत रहे। तब? अरे तब तो देखा ही गरहा है ना। तब तो जानू बड़ी देख के आए तो कहाँ खूब निक पतोह हुआ है। हाँ। हाँ, निकाई चाटत रहे। बेटवा सही रहे तो पतोहो सही रहे। जब पतोहे न सही रहे, पतोहिए कहाँ सही रहे? कहाँ ऐसे, ऐसे मूड़ कपार पीटत है? कहाँ कहाँ तोहार इज्जत करे? अरे बचवा। बुढ़ाई जाए, केहू नाई होत बा। केहू नाई होत बा। केहू नाई होत बा। एक लोटे पानी चल देत बा। ई बाहर खलवा के चक्कर में हम फंस गए। अपने बहिनी के बिटिया के बेटवा कैसे त कौने नाते के नात बनाते ठेंगा से बियाह करवाए सा। हे ना दिगाड़ुआ। मारब गोजी उठा के फाड़ गया बा भाई। बताई ने, तोर करकूत हम कुल बताउब अब सबसे। सबसे चला हमार निंदा करे ना दिगाड़ू भगवती। एक ना करब। माठर के मेहरारू रहू है, माठर के मेहरारू रहू है, सराहत रहू है। जवन बाहर खाले पर बिटिया ले आए के हमरे मूड़े कपारे पे बजवावत बा दिन दहाड़े। 8-8, 10-10 बजे तक सोवत है। सोवत है, बतावा। मना तोहई बढ़ाया है ने। तब तो जब हम बोलाई, कहा, "रह, चुप रह, लड़के से यहाँ नहीं सोवई के।" सबेरे 4 बजे बेटी के पतोह के उठ जाए के चाही। सूरज भगवान के पूजा उजा करे के चाही। लेकिन तोहरा करी ही ले। यही बदमाशी के चक्कर में हमार परिवार ढहमान होइ गया। हाँ, हाँ। दू दू डंडा ये लगाए होतिन, वही पतोहिया के। होतिन। तब तो तुम, हाँ, सही होतिन। मारता, काहे बेटे पतोह मारत है? अरे नाही बहिनी, हाँ। अरे बचवा, हमका राती में हमें मारे, खाना भी तो हमें मारी ना है। हाँ। बेटे का अगर हम पूजा बाटी, हमें राती के मारे, लाते लाए मारत रहिया। दहिजरू को पोल खोले के परत है। और का, ताव दहिजरू। ठीक बा। का पोल खोलत है? कुल खोले के परत है, बतावे के परत है। सुने है कि अपने पतोह के कितना ऐसे रखत हो। या यो गरीबिन के बिटिया ने, लेकिन कितनी खुश रहत हो। हाँ। जब उनका सम्मान हम सह देब, तो हमार सम्मान दइहें। बस, बस, बचवा। कुछ ना हो सक सिखावा। हाँ। अपने बिटिया, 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 बिटिया लइके चली आए हमरे मुड़वा पे कपारे भूजा भी तू बचवा। भूजा कहीं नहीं। सुपवा टूट जाए, जाबा तब ये 150 के सूप ले आऊगा। हाँ? तो यह देखत हूँ दावा। तब का? अरे, अब ये पता ही हम मनसेधू के मेहरारू दावा हम मारत है। यही। जब हरदम मारबत का करब, मारब ना। का करबा, चला ये जाने मेहरारू के मार के, हाँ। अब हाथ गोड़ काम न करे, पीटे भी इनका ऐसे। बेटो तब कही? एक लाठी रही है इतनी बड़ी के। हाँ। ऊ हरामजादिन कुत्ता मार मार के हमार लाठी तोरी ना है। जब होई है बाघी धरा, है बाघी धरा करत रहा है। हमार लाठी तोरी ना है बदमाश। एक लाठी भी तो मोहताज भई यही है। यही हमका पड़ोसिन लाठी दिहे सा। तो चलत ही है। तोहार करतब वही होई से बा। आज हम पैसा जोगाए होई, तब तो मेहरारू जोगावत रहे, पैसे कहाँ से देखा? बुढ़ाई दाई दूसर मेहरारू लियाई सकत रहे। हाँ, पैसा रहत तब। नहीं, 10 मेहरारू ले आई हैं। बुढ़ाई दाई दूसर मेहरारू लियाई के रख सकत रहे। लेकिन एकरे हरामखोरी के नाते कुल पैसे लुटाए दिए। लुटाए दिए। पैसवा तबा आवतै। और के था पावत का, चेहरा थोड़ी आवत। उहै चेहरा पे नहीं आवत। पैसवा के था पाउरू खाए ने, 10 मेहरारू ले आई हैं। अबे तू का जानत हो, गुड्डू कुमारी? हाँ, जानत अबे तो बिटिहनी लियाई सकी थी। हाय, तोहरे पर खेखा चुके ने बिटिहनी। के जान लमवे से देखत भाग ले कि बुढ़ापा के रहे। हाँ। अरे दत्ता, पैसवा। पैसवा ऐसे देखाबू तब तो छाप ही रही है तोहका। तू है बतिये बिना। हाँ। आज तू है पैसवा लेके बैठी गई बे। पेंशनियो नाहीं देत है। हाँ। काहे ना देत हो पेंशन? जिन उठो का दे? जिन जा लड़के सयाने कुल खर्चा हम चलावत है, का करी, पैसो लेके जरी ही, चला जाई बनारस जर जाई ही, पैसो लेके जाई ही। सुई दवाई के तो कब कब धरे रहत है। सुई दवाई जौन करावे के होए हम कराउब ना, हम तो लेके सकते जाई थे। अब का करी, गाँव देश में न जाब भाई बहिनी की है। एक ताकत के ग्लूकोज ना चढ़ाई सके। हाँ। एक ग्लूकोज चढ़ाई दे हो तो काहे के? ओ, नल के पानी बाटे ले आए के सुई में भर चौंक दे भाई। चौंक दे भाई। चढ़त रहे। यही और ऐसे करबा है, देखा यार, ये हमारी एरिया इलाका है। ये देखा, तबे तो जौन ऐसे कर, तब का ना, वही जाऊता वही ने। ऐसे करबा। देख लई। अजू इनका काजू बादाम पिस्ता, इनका शहर शहर घुमावत रहे, इनका पाग ठुसावत रहे, तब आज जवान परी हूँ। हाँ। तब हमार अपने गर्ज के मारी ठुसावत रहा। आज तब हमरे गर्ज के मारी न्याय। हमार जांगर पौरुख जरि गवा। जरि गवा। इनका तो खियाई खियाई मोटवाए दे। मोटवाए है। कि आज हमरे दिन नाहीं आवत है। नाहीं, हाँ। पैसवा होत है, तो ही बुढ़ापवा में हमका दूसर मिल जाती। हाँ। बीच में सब ठोक गया देत है। हाँ। सब ठोकर मार छोड़ देत है। केहू मेहरारू, केहू नाहीं, केहू पति केहू। है बात ना। हाँ। तो कुछ समझावा बचवा। बेटवा का गनिया मारे लेत बाटे तो। काई ना किया तू हो? ए, नदी गाड़ा वैसे नीच है, जान तू ना। तू कैसी रहती ने? नीच है, जर का नाती, ये करे, आखिर तिल ना ये। बिटिये पतोह, बिटिये पतोह खाते ना एकर भारा, अब हम एक पोई खियाई, बैठे भी गोहूँ बनो, एकर ला शर्म ना बाटे। तोहार ना बनाबू, का करबू? ए बचवा। जब यही आदत धराई ही तो का होए? जब ना ये बनवाई, देखा पतोहिया गर्ज होए बनाई ही। बचवा, ई 5 दिन के, 5 दिन का खाना हमें रोटा देत खियावत है। हाँ, ये दिन खाना देत, बासी खाना। 5 दिन के, 5 दिन का खाना हमें देत है बचवा। इनके अब कर मारा करा खूब। हमारे पे मारा। पेंशनिया हमार मार मार के निकरवा लेती। जिन निकारा करा, जिन देवा करा, जिन देवा करा। हे भगवान। काट देबे जिन करा करा। जिन देवा करा। ना, एक बीघा के मोह बावत है। अरे भगवान, अइसन मेहरारू अगले जनम हमका कंगना जैसन, जाए दे। ऐश्वर्या राय जैसन मेहरारू दइ दिया। मास्टर बराबर केहू के जिन दे अइसन मेहरारू। हाँ, सही बात कहत हो बचवा। मनावे तोहे सतावत है ना, ना सताई जाई। घबरा जिन। समझत है, तू हमरे अखिए के टेंशन जिन करा। अखिए तो खराब होइ जाए, चश्मा लगावत है। चश्मा। हटाई दे। ए, थोड़ा। हमार चश्मा लइके देखत ह। अरे। आँखें मोतियाबिंद भरा ह। ऑपरेशन ना कराए, एकर हरामखोरे का ऑपरेशन कराए दे। हाँ। साफ हम तहार मुँह नाय निहार पावत ही है। जैसे फूट जाए तो है। कितने चिक्कन गोर कहो है। समझ में ना आवत है। बचवा, का बताई? डेरा जिन हमन का, धीरे धीरे बतावा, वही निगाह से नाय देखत ही, लखत हा। हाँ। डेरवाओ जिन, हम वही निगाह से बचवा तोका नाय देखत। हाँ, हाँ। मुँह गाल टोवत है। छू छाई ले। शर्म नाय लागत तोहरे, बुढ़ाई जाए। अरे, तो हमरे पतोहिया ही नाय बना। हाँ। हाँ। पतोहिया के नाई। हाँ, हाँ, हाँ। छू छाई सके। हाँ, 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 छू छाई सके, हाँ। जियरा आनंद होइ जात, छुआई लेत हो। और का, और का। अच्छा। तई हमें आँख जिन देखाओ, तोहका हम इनका का खियाए के, तोहका कुछ खियाए हो, त आज हमार ताऊ ना दिगल खियाए ले। देखभाल कर तो के नहीं। देखभाल करी, बनाई खियाई, भात पड़ोसी ना आए जात हैं काम में। हाँ, आए जात हैं। लेकिन हाँ, यही पड़ोसी क्या है? परिवार ना आए होते हैं। हाँ। निपुरे छेन का पाउर नाई है। का कह जाए? तब खांसत है। तो कहाँ से इनके पाउर नाई है, बतावा? तब ऐसे खांसी हूँ, ऐसे ही खांसी हूँ। खियावत नाई है, नहीं चाय नाई देता हुआ, कापत है नहीं है। अरे का, ऐसे करबू, बुढ़ाई जाए। हम हो रहे हैं एक दर्जन भाई बहिन, एक दर्जन बहिन, दुई दर्जन भाई हमरा रहे। हाँ। इनका सबसे बड़ी रहे है। कुल भैयन हमार, इनकर देवर लोग, इनका कोरा से उठाए पप्पी सप्पी ली। छोट के आपन बड़वार भौजी रहन, एकदम महतारी समान समझाई। हाँ, हाँ। कोरवा में खिलावत रहन। हाँ। लेकिन कौनो बेटवा के भाई नाई, न कौनो देवरे के भाई। न दी गाड़ू सिर्फ खाए सब पोए खियाए, तब तो इतना इतना 5-5 किलो, 10-10 किलो पीसे खोत रहा, जात ऐसे ऐसे घसरत रहे। मानी, उनकर मानी, जात तोहार पीसत मानी। रहे है। तू तो रोज देत है, बहुत होइ जात बा। हम ना कुछ बोलता ही मारी जना, हमार कुछ नहीं होत बा। ई तो श्री राम वाला कंगन है। हाँ। यही हमका विधवा सरकार कई देहेस कि अपने हाथे कुछ पहने रहा करा। तब आई और ना कुछ बा ना तोहरे। कुछ नाइन। कुछ नाइन, खाली कुछ नाइन बचवा, बस इहे चोल्ला पहने रही थे। देखा था, एक सुरती भी तो मोहताज होइ जात ही है। हाँ। कि मार खा ले। कुल ये एक्कौ एकन्नी नाइन लगे। एक्कौ एकन्नी नाइन। कुल निकरवाए लिहिन। ए, ऐसे बटवाए के हैं ना। पतो कहे, मॉम, पतो इनका मॉम कहाई। मॉम, ऐसे, मॉम जी, मैं पढ़ने जाऊंगी, मुझे पढ़ा दो। हो जान मिठाई दादी मंगवाए रहे, नु लिया है, ला, खाई ले। कहो, हम भी दुलिया ही रहू। हाँ, अब झगड़ा कहे है, काहे के चलो तो कुछ ले आई, यही खाए पी ले। कहाँ चाट ले? देखा सिरवा लाग बे में ना, अब लड़के सयान को पतो जा, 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 लग जाए, लग जाए, लग जाए। नहीं, पूरे खाई नहीं। हट जा बचवा, हट जा। लग जाए, लग जाए, लग जाए। सिरवा हुआ चाट ही ले है, हाला, हाला चाट ही ले। लड़कियन के छुटन छटन खाए के चाहे। हमको तो मिठाई मिलेगा देलन सामने। देख। बतावा, तो है चाटे भी ना देता है। चाटा। देखा कोई चाटा वैसे। ये जमाना हो गया है। अरे प्रभु, ऐसन दिन देखावत हा, ऐसन दिन देखावे के रहा प्रभु। देखा दिन चाटे भी नहीं। तो बस हमरे लड़के बच्चा जिंदे होता, हमर अड़ुआ ही रहा होइत, हाँ। हम आपन वैसे चली जाइत कौनो के लगे, हाँ। लेकिन ऐसन हमका मेहरारू जिन देहे होता। यही हमर अब का करी, लड़के बच्चे खाई ले गए त। सीढ़ा दे चोराई खाई दे हो तू। चोराई के धरे रहे निसिया ले, जब चार ठो लड़के परिवार रहे, खाई ले गए। एका नदी गड़ू कहे के ले खाई ले, बचवा। भाई जब है खा गुड्डुआ कहाँ के बचवा भाई सटाई दे। अब है बिजली सिजली ओका धई ले, हिलाई डोलाई दे हे बाटे। अरे बलाई दे गुड्डुआ। अरे कहाँ गा नदिया गाड़ा? अरे हराम। अरे का होई, कतौ आवत। अरे कतौ। मेहरारून के लुगा पकड़ के, टोंग पकड़ के चला था। हाँ। कहे के चला जा इलाहाबाद पढ़ाई। हाँ। उही मेहरारू के टोंग पकड़ के चला था। नाई गए इलाहाबाद। नाई जात नाई गए। और उही आजकल के मेहरारू नाई छोड़त। मेहरारू धक बैठे हैं। हम तो इनका छोड़ के तब पढ़े रहे, लव मैरिज बियाह इनसे किहे रहे। नाई, अब बेटहना ना पढ़ पाई, हम ऐसन ना कमाए न पाई। छोड़ छोड़ भाग रहा तब ऐसन तो काम एक बात बताई बचवा, बुरा जिन मानो, तहूँ बुरा जिन माने रे। नाही, नाही, नाही ने मानब। लव मैरिज बियाह किहे रहे। हम गा रहे अपने चाचा के ससुरारी, उही हमें आँख मारे रही। अच्छा। आँख मार के हमें पटाई लिहिस। तो तू पटाई लिही तू बहू? अरे। मेरा ऐसे करबे करत। अरे तो नीक रही, लोभाई गए। एक फ्लाइंग किस दे दिहे रही, चुम्मा। अच्छा। दूरिये से। हाँ। हम लोभाई गए। आज का ससुरतिया लोभावे करत है। नाई जानत रहे बचवा। हाँ। अब जान गया? नाई जानत रहे। तो हमको बाई पर रहा पता ही नाई जानत रहे बचवा। इतना गुनिक मारी गुड्डुआ ताई वही बैठा रहा, हटाओ एका, एका गुड्डुआ हटाओ सारे। नाई जानत रहे कि एका ही हमें जवन फ्लाइंग पप्पी देत है कि हम अभियान हमका काल होए। हाँ। आँख मार के हमें पटाए रही है। नीक रही तो लोभाई तो ऐसन मेहरारू तो गाड़ी पे लात मारबे करत ही। बुराई जाए। हाँ, ओका ना जाने। जे नीक रहा। ये पूछ ले होता कि नीक मेहरारू पाइब का होत है। हाँ। एक ही कमन उ रहा है। लोग सवारकी ठीक है, इज्जत करके। सवारकिन बहुत ठीक है। गोरकिन तहिन गोह भरा बराबर। हाँ। अपने उही पे रही, हम तो ऐसन बाटी। गुमान रहत, सवारकिन के गढ़न निक रहा है। हाँ। साथे बैठ के उहे जमन बड़ा मजा आवत है। बहुत मुनकन उन्हन के मुनिहारे मजा आवत है। अरे बाबा, ऐसे आवत है रे बाबा, कैसे हमहू सोचत हिन बुढ़ापा है। हाँ। हम कही थे जवन लड़की उड़की आवत हिन, गोड़ ओड़ धरे हमार, सोचत हिन बुढ़ापा है, बाबा बाबा कह के टोह टाह लेत है। हाँ, ये तो है। मना तू वही है। हाँ। तो बुढ़ाई भले का? मना तू वही वाला है। हाँ, है। समझत हूँ ना? हाँ, हाँ, समझत है। पहले वाला मना है। हाँ। जवन नातिन हो चाहे, हाँ। चाहे बिटिया हो, हाँ, चाहे पतोह हो। अंदरवा से फुदकत है। हाँ, तब का। ऐसे हा गोड़ धरत हैं, तैसे टोह टाह लेत हैं। जियरा आनंद हो जात है। अरे, जो हरियर हो जात है। हाँ। सही में, का बताए? ये हमरे लायक होतिन, सब कहाँ तब ये नीक रहिन हम लोभाई के, तब कहाँ कि हमरे लाते धोवन ना आई, सब कहाँ। हाँ। अरे छोड़ दहो। हाँ। हे भोलेनाथ, छोड़ देन करे इनका। छबीला के छोड़ दे, भोले जिन इनका छोड़ दा। लेकिन हम कहे प्यार प्यार होत है। और क्या? एक दाँय प्यार कैले है, हाँ। छोड़े वाला ना यही हाँ, है। छोड़े वाला ना है। जवन की राम कैलाश बिरहना जगतिया भोला भाले में गया, हाँ, हाँ। वही हाल हमारा हो गया। बा? अरे हमार बा की भोला नाम हमार, हाँ। भोला भाले में चली गए, पप्पी दे की। हाँ। आँख मार के पटाई लिहिस। हाँ। लोभाई गए। हाँ। एक बात बा लेकिन, कौनो कौर नाय ताकिस। अच्छा। एक बात बा। खाली तू भाई? बुढ़िया हमार कौनो ताकिस नाय। हाँ। हमहिन के, लेकिन हमार तब बुढ़ाई जाए, पैसवा गर्मी हमरे अंदरवा बा ना। अच्छा। गर्मी तो हर झारत रहा। गर्मी झारी तो हर। झारे होतू तो आज हम दूसरे के न लखित। दूसरे के। झारब अब तोहार दूसरे के लखाई खोई जात बा। और का, झारब तोहार। अब दूसरे के देखत हो? समझत हूँ ना। अब लख का करबा? अब लख कुछ कइ ना पउबा। जवन तोहका से लेक होई खेते बारी हमरे ना, तो आइ कुचाल लेवा करा, मुरई सुरई। संझा के, संझा के आवा करो हमरे लगे। अच्छा। तो कम नजर झारब, अच्छा। तोहरे नजर ही लगाई दे हुए। अच्छा। नहीं, हम तब तो ना लगाई हम कहीं भी ना सोवे भी नहीं बनावत है हमें। सोवे? हाँ, सो। देखा तो है। लेकिन ई बात अब तो हाँ, हम हथवा सथवा ना घेराई भी, अब बहुत ठंडी परत है, आ जाओ अब। बहुत मन बढ़ा जात तोहार। कहाँ सोवत तू? अच्छा, धीरे बोल, हाँ बोल। कहाँ सोवत? ना तेज बोल, मतलब हमरे कनवा में सुनाए। कहाँ सोई थे? कहाँ, कहाँ सोवत है? हम मड़हवा में सोई थे। अरे तब तो वो जोड़ाबे हम। हम बेडे के व्यवस्था कराई देत ही। हाँ, आ जाओ। रजाई ओढ़ा दे। आ जाओ, हमरे दुनू मिले रजाई ले चला जाए। अरे हट रे तई। आओ। ओ देखा ऐसी। का भा? अरे हम तोहार बात सुनत ही, चोरी वाला का जान ली है। अरे, हाँ? टोना लाग बाटे। हाँ, उहे तो टोना झारत है। झारब एका हम। अच्छा। आज हम बस झारब। हाँ। टोकै जिनी आए तई। हम आज तोहका ज्यादा लेखत रहब। आज तोहरे पर भी परब। तू ऐसे ऐसे तोहार मन बढ़ा जात बाटे। झारत फूकत के आवा जिन, बोलै जिन, टोकै जिन आए। हाँ, तो हम सरबस टोकब। तो शांत रहो। काहे शांत रही? शांत रहो। ना शांत रहब। कहाँ उबे तई? जहाँ बुलावा। जब हम अबकी दाईं पेंसिल निकाले जाबे, डगरे में खड़ी रहे। अच्छा। आधी पेंसिल निकाल के अपने बेटवा के भेजे मेरे साथे। नहीं तहीं चला चले। चलब गाड़ी से। हमार कन्हिया पकड़ के चपक के बैठे। चपक के बैठबे तबे हम चल पाओ। हाँ, हाँ। नहीं तो हमका रास्ता में गिर जाबे। ना गिराउब उराउब नहीं। ठीक बा? आधी पेंसिल दीब तोका। अच्छा। है ना? बदले जिन। नहीं बदलब ना। आ तैयार। अच्छा। तोका हम झारब। अच्छा। लेकिन अच्छा तो डार के झारी थे। अच्छा। समझत है ना? मतलब हम तोहरे लगे हरदम, हरदम तोहरे लगे रहब हम, अगर मंतर मार के अगर पढ़ब, झारब त। हम तोका निक लागित ना? हाँ, खूब निक लागत है, हमें तबे चपक बैठी हुई। हमार काव बताई, हमार मेहररुआ अब हमका मने नाय भावत। अरे मेहररुआ पागल है तै। अरे मोबाइल जवन है, हमें एक दे फोन के बात हुआ करे। एंड्रॉइड फोन अजुए दिए तो आईफोन दे दे। वीडियो कॉल के, वीडियो कॉल फेस टा फेस बात होई। बहुत जवन है सजी बजी रहब रच के। जब हमसे बतलाए, आजकल के जमाना में काव पहिनत हैं सब। काव पहिरत हैं? पतोहियन जब आवत हैं काव पहिने, नाइटा काव बोल जा, नाइटी, नाइटा पहन के राते में हमरे सामने वीडियो कॉल कहे। अच्छा। समझत है का? हाँ, हाँ, वीडियो कॉल नो। हाँ, दई दिही ना? हाँ, हाँ। दई दिही। समझत है। हम आज कुछ जवान हो जाबे। हाँ, जवान हो जाबे। तोहूँ सुने रहू। सुने रहू, तोहूँ ये पदई बोले के होए। अरे, ई मंतर सिखावत है ये का हम। ओका कुल सही कहे रहा ना? समझत है यार। अरे, बचवा धीरे बोला, अब है आ जाए, सुन ले। तू टेंशन जिन ल गुड्डू के माई, एका हम झारब आज। बीड़ी पिए है ना दिगाड़ू तो हर मुँह के नहात है। अरे दरुआ है, एकरे फेर में परू जिन। दारू पिए अरे हम पी थे। अरे, यार तो हमार लोई लौटी, तहिन हमरे जोड़े के रहे। हम पी थे। दारू पिए थे, बीड़ी पिए थे, गांजा पिए थे, सिगरेट पिए थे, दमक मरीजी है। पी थे, गांजा पी थे, दोनों जने अपन ही को। टोई टाई देती रच के, टोई टाई दे। अबे नहीं। टोई टाई दे। है, ये सोहराए दे तू जंघिए। अच्छा, दबाई दिए खूब। अच्छा। अरे, तो ये जल्द हमें आधा दी है जरूर। अरे, दमक मरीजी है। अरे। हम दवाई वाई कराई देब ने, पैसे निकाल के देही हमें। देखा, यही कुल सही रहा था। इनका नहवाऊ धोवाऊ। तू ही लक्ष्मी रहो। हाँ। हमरे हिये आवेला है। इन्हने तो कुल लक्ष्मी आइ गई। अरे, वो आँख मार के तुम्हें फंसाई दीहिन है। हाँ। तू फंस आजकल लड़के ऐसे आँख मार फंसाउबे क्या? हाँ। जब तू आवत रहू मोबाइलिया लगावे, हम दौड़त दौड़त लठिया लेके आई, तहार मोबाइलिया चार्जिंग पे लगावे, कि अब नंबरवा मिल जाए। अच्छा। एक दिन पाए। नंबरवा पाए नाई हम। चला हम दे। हम सोचे कि आ जाए, अरे रंगीली, सोचे हमार रंगीलिया आ जाए, तहार हम प्यास रंगीली नाम रखे ही है। तू आवा करा, रोज रात तोहका झारब। ठीक, हम रोज आई। तोहका ऑर्केस्ट्रा दिखावे ले चलब। बिहान मंगर है, बिहान तू जाई आए रात। अरे। बिहान मंगर है। अरे। हाँ, झारू जानो ना? समझा? जानो हेरखा खूब ऐसे ही हो जाई हम। अरे, हम एकदम जाए मोटवाई दी है। हाँ, मोटवाई दी जाए। अब हम समझ गए। हाँ। अरे, तो हमका एक पंडित बताए रहा बचवा कि ऐसी पटे ना। अच्छा, ना पटत। पता न का। बताए रहे तब कान छोड़ दी का, जवन आई फसैया। अरे बचवा, तोहका तो हम देखबै न किहे। ई रोज आवत ही, जात ही, हम अगर अच्छे जिकिर के होता तब। तै लैनियत हमें मारत रहे। हाँ। लखत रहे सान मटकी दे, हाँ। लेकिन हम अंदर से घबरात रही भैंसिया के नाते। हैं? डेरात रहो नहीं। डेरात। एक दाईं तू आए हो, नहीं तोहू से डेरात रहे। अच्छा। कि कबहू हम तोहका कुछ कह देबै, का पता बुरा मान जा, हमका डांट उट दा। लेकिन अंदरवा का आत्मवा उहै वाला है। अच्छा। 18 साल वाला, हाँ। 16 साल वाला। हाँ। अब आई तो एक्कौ दाईं तू हमई आई होतू। तो चलो व्यवस्था करा, हमरे जड़ात बा। तू कहे होता कि बाबा, हमरे नजर लाग बा, इशारा केहे होतू बचवा, तो कब तक हम कहिए झार देहे होइत। अरे, हम जनते ही नाहीं रहे, हम जनते ही नाहीं रहे यार, हम खुदे जवाना कभौ तू झरावे क होइत आई जाओ। चला ठीक। आजकल केहू खोत ना। हम तो यही कहब कि बूढ़ बुढ़ापन से अपने दोस्त यार से अगर मेहरारू बेटवा पतोह केहू के अगर आवत नाहीं कब्जा हमरे, बुढ़ाई दाईं आपन पैसा बचाए के रखे रहे, बुढ़ाई दाईं दूसरी जगह गुलछर्रा उड़ावे, ठीक रहत है। जहाँ सुने तहाँ छाप लेही की? छाप लेही। छाप लेही। अब हमरे लगे ज्यादा तो ना 2 करोड़ रुपया बा। अच्छा। 2 करोड़ में तोहका तैश घुमाओ। चला ठीक बा, लेकिन 2 करोड़ बात, 1 करोड़ हमरे नाव कइ दिहू। करब ना, तू रतियन त आवा। जाने ना पाऊ जाए। अरे, ओका हम जाने दिए, बहुत रोए ओकरे चक्कर में। हमका नारे खोई बलावत रही। हाँ। हाँ। तो घरा के मरबो करे। टिकरी में त कहा नार खोबा? हाँ। हमरे प्रतापगढ़ में नार खो ना आइने। हाँ। पीली भी तोहरे प्रतापगढ़ में। हमरे हिये त कुछ ना आइने। एकरे टिकरी में नार खोई हाँ, देखत है। बलाए ले। हाँ। जाए मिले त कभौ एका कुल ना करे। अच्छा। कभौ एका कुल ना दे। हाँ। पहुँचते लियाई है, पैसवा लियाई है। खाली पैसे भी। लप जेबा में हाथ डारे, कुल जतना रहा झार लेके आई, अब जा, जा। हाँ, खाली पैसे भी। सुने रहे हैं। सुने पैसा रहे। सब लभावे क्या रहता है? सुने रहे बचवा की, हाँ। पहले केहू एक बॉयफ्रेंड रहे इनकर। अच्छा। लेकिन आज हमें पता चला। हाँ। तब आज हमहू पत्नी धरा पता रहे, का बोल जात है? पति धर्म पत्नी जैसे जवन बोलत होए, धर्म पता रहे। हाँ। इनका बहुत तो कहाँ नहीं आवा, धर्म पता है। हाँ। बुढ़ाई दाईं तू है कहब ना, ना? ठीक। बोल। हाँ? जब बोले के होई तब ना बोलबे तई। हाँ। यही हथवा इनका सोहरावत रही। हाँ। इनका दिन रतिये तेल लगाए के घिये से मीजी इनका हम राती राती के। अरे बचवा। वो लाता से मारत है। अरे वही नमकीन ले पहुँच जाए इनके बोल जात हन यादव जी के हैं। ए धर्मू की है? धर्मू की। अच्छा। उन्हीं धर्मू की पहुँच जाई। हाँ। उहै उन्हीं बतलाई नमकीन खइन, उहै सामान ले, अच्छा। धुआं मूसा लगा धुआं मूसा लाग रही। आज तक टिकरी नहीं जाए पाइन। हाँ। का हुआ ये बाभनपुर में? बाभनपुर में का इनका लोभाई ये बा? ना हमरे लगे रात बिरात आवत हो तू, ना बेटवा पतोह के लगे हो हुआ। उही जाबू दुकाने घूमबू, आ पास पड़ोस में बैठबू, कहे के चली जा ससुरारी हमरे, हाँ। अपने मायके चली जा रच के। गुड़े उड़े के समय आए बा, हाँ, हाँ। ऊख ऊख पेरात होई। हाँ। हम गुड़ रच के खाई थे, पानी पी लेई थे, गैस बहुत होत है, पेटवा सही रहत है। धूड़ी ढोंढा ले आवा। हाँ। ओका भी दू इनकरे पाथर पानी पड़ जात है। हाँ, नाई गई। हाँ। हाँ। हमका पहिले सबकी दाई सुनावे लाग गई। ये दे, ये दे। कि अब की हमार भाई होय, अच्छा। खिचड़ी ना लेके ना लेके आई। अच्छा। हाँ। कुल कलाकारी इनकर जानत है। पहिले बहुत आगे है इन्हें। हाँ। और का? कौन कलाकारी? हाँ? बतावा तू। हाँ, छोड़ा हमें, हटा। यार, अब का कौन सी लफड़ा ना आवे के चला बाटा से पला, जा। अरे, अब हम तोरी ताकब न। नजर झारे है यार। जा, नजर झार, चाहे टोना झार, चाहे दिन दुपहर झार। हम ना अब आउब। यार, या सूरज भगवान को रोशनी दिखाओ। पता ही नहीं आउब। पीलिया हो जाए तो हम कहाँ लेके भागब? जहाज मरे हो जाए। अरे जाने मन। पीलिए हो चाहे कुछ हो। अरे तुहिन तहु भले केहू हमार सब नहीं जा। अरे तुम्हार रनिया हौ। नहीं, हम नहीं यही जाए, वो कले के लो भाई, हाँ। गले कंठी हौ। नहीं, हम नहीं, अब कुछ न बनब, हम कुछ न बनब। हमारे गले का हार हौ है। हाँ, समझत है ना? वो भले हार रही, लेकिन हमरे दिल में तहिन रहत है। अच्छा। हम जब से तोहका देखे तोरे फोफिया के, हम लोभाइ गए ही। अच्छा। तू आओ। मोहनी मार दे। हाँ, बस मोहनी मार दे। हाँ, मोहनी मार दे। हाँ, मोहनी मारे शुरू के। भले मोहनी मारे हैं, लेकिन आए जरूर। हाँ। हम ई मोहनी से खुश हैं। आओ, चली जौने सगो को बनाए के रख, खाए ओए रहबे, टाइट रहब रच के। रोज, रोज अउबे ना? हाँ, रोज आए। हम सोचत है, हाँ। YouTube पे हम चैनल एक बनैली। अच्छा। वही में हम दुनू मिले ऐसे हिला हिला नाचा जाए। हाँ, हाँ, हाँ। ना? हाँ। कुछ बूढ़ बुढ़ापा हमें लाइक कइ देई, हाँ। कुछ जवान लाइक कइ देई, कुछ इनकरे साइज के लाइक कइ देई, हाँ, और क्या? कुछ फॉलोअर बढ़ जाए हमार। हाँ। लेकिन बचवा, हमरे में कौनो कमी का पता ना है, फॉलोअरवै ना बढ़त है। अब ओका तू जाना कैसे अंदर से हम बताई। रानी, तू जब अउबू न, तबे फॉलोअर बढ़े। चला, ठीक बा। आजकल ट्रेंड में बाटे। बूढ़ बुढ़ापा, बुढ़ापन के कौनो शक नाई करते। बिटिया आवत ही, हम जात रहे कहीं, "बाबा जय राम", हम कही, "खुश रहा बचवा, गोड़ धरे के चाही।" आवत ही बिटियवन गोड़ धरे। अच्छा। पिठिए सिठिए में छुई छाई लेत है। हम खुश हो जाइत है। अच्छा। छुए देत नाई। ये? ये हरिया अरे, तो भाई। मारा, छोड़ाउबा उनका रे, मारा। ना, हम ना आब, जा। हरिया हम ना आब। ये हरिया जा, देख। जा, जा, ओकर लोग भाई है ना, जा, हरिया जा। भाई, ए रचकाओ। आओ। ए, गोड़ा दबा दे इनका। आओ, आओ। गोड़वा ना, इनका चार चूल्ही के आग दे दे भाई। देखा था, गोड़वा दबाओ मोटाई इनका। पल पहिए। हाँ। हाँ, ये मोटाई हरदम निहारत रही। हम भियान अगर हम मर जाबै, तो इनकर गुलब्बो के होए? के होए? के होए जाने मन? बतावा। हम आपन कुछ बोला। बनमात रहबै, जा। मारा अगर हमका तू खियाए पियाए के हमार जियरा हाँ। दिले सुना। हाँ, सुना। धक, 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 हाँ, धक चलत है ना। अरे, जैसे ट्रैक्टर चलत बा। तोहरे नाम से। नहीं, हमारे नाम से खोवा जौन देखा है भाई के दूध। अरे, ओकर झारब। हाँ। कहत है छबीला बल्लू, छबीला बल्लू, ऐसे। तब जा, तब झारा, जा, जा, झारा। फट्टू है नहीं। नहीं देखा, और का, हाँ, खाली। फट्टू है, नेम है भाई। ये काम बहुत मानी था। बहुत की। आज तई हमें, आज हमार बहुत बाटी चोखा खाए मन कहत है। बैगन 60 रुपये किलो बा। अरे, 60 रुपये किलो का ले जा, हमरे जेब में पैसे निकाल के। द जाई लेके आई। जेब लेके आए। ठीक बा। एक गोड़े देखता, देख बचवा, एक गोड़े कूदी बाटे ले आए बैगन। तब? पूछा बैगन का करे? हाँ? अरे बैगनो चोखवा ना बनाई ही। अबे बैगन के का जरूरत बा? ये तो चोखवा बने। भरता बनाओ। भरता हम खाओ ना। लेकिन ये हरामखोर घूमे भी दो। जरूर। बहाना से घूमे के। हाँ। देखा गायब होत ना। गायब होत उनका। आ देखा, आई देखता, वो अपने मेहरी के लेके वहाँ कब घूमे। घूमा बचवा, जैसे तू हमार सोड़ू पारत हा बचवा, हम अपने बाप का नाई होत हा। देख तोहरो मेहरारू कतौ चक्कर चले, चल। कतौ चक्कर चले। चल ही देखे वैसे लोग बाटे। ये नहीं दबर ना हुआ। हाँ। हाँ। पता बा, तोहरा अपने धमन पतो लइ आए बे। हाँ, उहे कहत हई ने। पतोहिया, लेकिन इहू से ज्यादा छतेसी बे। हाँ। ई मैं तोहे देखइ पठाए रहे है, देखा तो हूँ पास की। अच्छा, पहले ये देख रहे, पहले तू। ये, अरे बचवा, हम तो ड्यूटी पर रहे हैं। यही कहे कि चला आवा, तो कभी तू बतो हे रही, हम तो जनता ही यहू बूढ़ बुढ़ापा, हम तो खुश होइ गए कि मेहरारू के साथे रहा, पतोहियो के साथे रहा भाई, दोनों के साथवा रहा भाई। ओका, उमा भौरो ना आवत है। इक्का भौरो ना आवत है। ये का कतवा चक्कर बा। खराब भौरो काट रहा है। अरे बात तोहार भला बा। हाँ, और हे का? देखा, सबके जी रोबावा करा। हमका रोबात रोबात सबके झापड़ उआ उआ सबको रोबावा। जाना? नहीं, नहीं, सही है, यही हमार सही बात है। जे पद बोले त नहीं सही बे। बहुत। गड़बड़ होई गे। हाँ। अगर 2 दिन तोहका झार देब ना, सही होइ जाबू। नहीं, हम सही नहीं रहा, ऐसे रही। अब की दाई, तोहरे नंबर है। अच्छा। हाँ, तब बताओ रनिया। हाँ, बतावा। ए दिल के धड़कन, हे हमार जान। बतावा। ए हमारे लड़के के महतारी। बतावा। काव काव खाबू तू? अब यही कुल कहने आया तो का हुआ, खिया हुआ। हम खाबे नहीं करब तोहरे हाथे कुछ। हमका तक कोरवा मोला लेते तो कुछ खुश हो जाए। सही हो जाए, हाँ। मोला ले। नहीं, हटा, हम ना बोला। देखत है? हटा। अब तक हम बुढ़ाई गए तो गन्हाई लागे। और का? हाँ, गन्हाई लागे बुढ़ाई। अतरे दिन बलावत रही है। आवा, घूम जा, घूम जा। घूम जा। तो बुढ़ाई में है, सब खराब हो गया था। बुढ़ाई में केहू ना पूछत, केहू एकर कतौ चक्कर बाटे। हाँ? तबई हमें खेदत बाटे। देखी रहा था। देख इतना यही है भाई। अंदाज से। एक जब हम एकरे लगा जाए तो लाठी लेखा दे रहा था। तब भाई ये मुझे शंका बाटे भाई की ये। तब समझ ल बचवा। हाँ। जब तू ऐसा कहत था तो ना वैसे कहत कितना भा? हाँ? कितना मिनट तक भा? कहा थे जब तू उनके साथ फंसा था, वो के साथ फंस गए। बराबर है। चला ठीक बा। तब? ठीक। ऐसन होता है, हमसे वीडियो बनाई जात है। अगर वीडियो बनाई, हमहू से हाथ जोड़त ही बचवा लोगे, हमहू वीडियो बनाए ही। अरे गरीबे के पेटे पे लात जिन मारा बचवा, तुहू से कह देख सब्सक्राइब कैले, कह दे बचवा, कह सब्सक्राइब कैले। का कही? कह दे मालिक लोग, तू सब गुरु हा, एक सब्सक्राइब ये कह दे बचवा, हमरा बुढ़ापा के पेटे पे लात मारा जिन। देखत ह ना, देखत ह बचवा, ई तो ना, कह दे गाइज। तू कह दे बस, हमसे नाहीं बने। आई यार, ई मुकरा हम कह देत ही हो। एक हिनका भी तू सब्सक्राइब कइ दे। एक हमें भी दू, हमका एक आध दू गरिये दे दे बुढ़वा के, लेकिन कमेंटवा 100 ठो कइ देता त हम खुश होइ जाइत, मोटाइ जाइत। एक हिनका भी दू लाइक कइ दे, इनका भी दू कमेंट कइ दे, इनका भी दू शेयर, हमें भी दू सब्सक्राइब कइ दे। और ओकरे बदले झारा तुहू सह के, अगर तू सब सब्सक्राइब करबा तब। प्लीज, अगर वीडियो हम लोग की अच्छी लगी हो तो please, please like, share, comment आप लोग जरूर करिए, सब्सक्राइब कर लीजिए। Bye bye, take care, all the best.